लेकिन मास्टर साहब जनवरी पूछे रहेन। हाँ, वही तो। कहेन का लिखे आ हो भगेलू? हम कहे जनवरी के दुइये नाम पाए है गुरुजी बा, 14 नाम नहीं आवत बा। हमका दुई हाथ मारेन, गिर पड़े। अच्छा। अभी हमका तीन चार लात मारेन। ए दुल्हनिया, ए दुल्हनिया। का है बाबू? अरे तनी एक गिलास पानी लियाउ तू, पियास लाग बा। ला बाबू। अरे कब से पियास लाग बा दुल्हन। बाबू, एक बात पूछी? का? एक बात पूछी? पूछे दुल्हन, का पूछत यहाँ? ई 26 जनवरी का अटै? पूरे गौना में केउ ना बताई पाई। अच्छा। हमका छोड़ के कि 26 जनवरी का हुआ। अब तू पूछत या दुल्हन कि 26 जनवरी का होत है? हाँ। हमरे सिवा केहू बताई न पाई। अच्छा। केहू हमरे लगे बैठबे नहीं करत। हम केहे का सुनाई, केहू हमार सुनई बरे होए तो ओका हम सुनाई। हम तो सुनत हई ना। हाँ, तो अब तू पूछे है, अब तोहका तो हम बतउबे करब। हाँ, बतावा। हम जब छोट के रहे, हाँ। 10-12 साल के रहे, हाँ, हाँ। तब हमरे बाबा हमका लियाइ गएन, कक्षा 1 में हमार नाम लिखाए रहेन। अच्छा। त हुआँ जब गए, तब दुल्हन जौन है, आज ई जौन कलम कागज चलत बा ना, हाँ। ई नाही रहा। अच्छा। लकड़ी के तख्ता रहा बड़ा बड़ा, ऐसे वह टांगे रहत रहे, पिड़ोर घोरे रहत रहे, और नरकट के कलम से लिखत रहे। स्कूल गए तो मास्टर साहब जौन है, पहले बताएन, कहेन तो हम लोग गोली बनाए, तब एक ही डंडा हींचे, ओकरे बाद वही डंडवा में कुकुरी के पूँछ बनाए दिए। तब हँसा जी, सही बतावत ही, तू हँसत या। ऐसे गोली बनावे कहा, पहले गोली बनावा, फिर डंडा बनाई, तो डंडा में से कुकुरी के पूँछ बनाई। अच्छा। हाँ, तो उक्का पढ़ा जात रहा, उक्का कहा, ई का आटई। अच्छा। ऐसे धीरे धीरे बीतत चला गए 2-4 साल दुल्हन, हम जौन है तनी तनी लिखे जाने लागे। पढ़त रहा का तू? अरे, स्कूल गाँव में नाही रही, मजे के दूर जात रहे। अच्छा। अब तो लगे लगे स्कूल होइ गया है। हाँ, तो ओकरे बाद धीरे धीरे लिखे जान गए। हम पढ़े में बहुत तेज रहे, सब लड़का आगे बैठे थे, हम सबसे पीछे न बैठत रहे। बहुत तो तेज पढ़ाई आवत रहे। अरे, हम पीछे ये हमारा बैठत रहे, हमका मास्टर साहब जल्दी ना उठावे। अबे साले। जानत रहन कि ई जौन है बताई दे ये वहीं। अच्छा। तो इसी हम पीछे बैठी, हमका जइए ना उठावे। एक दिन ऐसे बात का बात रही, मास्टर जी आएन, कहन सब गदेलन के कहन कि तू लोग एक काम करा, आज इमला बोले चलत ही लिखा, इमला होत रहा तब पहले बोलत रहेन, तब बोलेन कहन लिखा सब कुछ 26 जनवरी। अच्छा। सब अपने अपने तख्ती पे लिखे लागन। हम बैठे बैठे दुल्हन सोचत ही, ई 26 जनवरी मास्टर साहब पूछ लिया है, जनावर पूछे होतन ते लिख देइत, जनवरी पूछ लियन। त हम ढेर देर सोचत ही, हम एक्कौ लिखेन नहीं ना। सब लड़कन लिखे लागन दुल्हन, हम जौन है सोचते बैठा ही। अब मास्टर साहब कह रहे, "लिख लिख के जल्दी देखावा जे आपन आपन तख्ती।" सब लइकन आपन देखाई आएन, ये सब। अच्छा। आपन देखाई आएन। अब हम लेके आपन नरकटे वाली कलम बोरका म डाए, उहे सोचत है कि जनवरी, 26 जनवरी कत्तब हेरी, कैसे लिखी। अब सोचत है जनवरी कै ठिया है, जनवरी कै ठिया है। जनावर कहे होतन मास्टर साहब तो ढेर लिख देते। हाँ, वही तो। हाँ, हाँ। अब जनवरी जनवरी पूछे रहेन, तो सब लड़कन तो दिखा दिहन आपन आपन तख्ती। हमार नंबर आए, तो कहा, "ए भगेलू।" बाबू, भगेलू के का कहत हिन? अरे दुल्हन, हमार असिलका नाम, असली नाम भगेलू है। भगेलू है, अच्छा। ई गौना वाले तो डर के मारे हमका भगेलुआ, भगेलुआ कहत हिन। हमार असली नाम केउ नहीं लेते, शर्म के मारा नहीं लेते। अच्छा। हमार असली नाम अब तोहका बताती भगेलू है। अच्छा। हाँ, भगेलुआ ये नहन बताए ना कि डर के मारा कहत हिन। ओकरे बाद कहा, "इहाँ आवा।" हम कहे, "का मास्टर साहब?" कहेन, "लिखा।" हम कहे, "मास्टर साहब, सोचत काफी देर से ही, लेकिन दुइये जनवरी मिली है, बस 24 ठी नहीं मिली।" कहेन, "का लिखे?" हँसा जी दुल्हन, सही बतावत है, तू हँसत जा। लइके तख्ती देखाए, तो हमें लिखे रहे पहले नंबर, पहले पे बोकरी, तो हम बोकरो लिख सकत रहे ना, हाँ, लेकिन बोकरा जानवर या, आ जनवरी में बोकरी आए, अच्छा। हम बोकरी लिख दिहे। हाँ तो? फिर हेरे ढूंढे, तो हम कहे अब का लिखी? फिर लिखे रहे हमरे माई, बुढ़नकी माई जब रही ना, किस्सा सुनाए रही। हाँ। तो हमका लोखरी के नाम आई गवा। अच्छा। दूसरा नाम लिख दिए लोखरी, बोकरी, लोखरी। हम सियारव लिख सकत रहे दुलहिन, हाँ। लेकिन उ जानवर में आ जात। लेकिन मास्टर साहब जनावरी पूछे रहेन। हाँ, वही तो। कहिन का लिखे आ हो भगेलू? हमके जनावरी के दुइये नाम पाए है गुरुजी, बा 14 नाम नाही आवत बा। हमका दुई हाथ मारेन, गिर परे। अच्छा। अउर हमका तीन चार लात मारे। वही। हाँ, रजिस्टर मंगवान लड़कन से, हमार नाम काट दिहन। अच्छा। कहन कि एक काम करा, अब तू जा घरे। हमके काहे? कहन अब तू जा, पास होइ गया, बाजी आया। तब हमका जनान कि हम पढ़े में इतना तेज रहे कि हम इतनी जल्दी हमका मास्टर साहब स्कूल से बहरे कइ दिहन। समझ में आई गया ना जनावरी का होता है? समझ में आई है। हाँ दुलहिन, यह समझ ले तो हम बतावत ही। काका का समझावत है? चुप बे। तो काका आवे जाए ते बड़का में पूछा था, का समझावत है? भौजी, काका का बतावत रहेन? पूछत है कि 26 जनवरी का होत है? ए भौजी, 26 जनवरी के अपन देश आजाद भा रहन, यही बरे झंडा फहरावत हिन और आजादी के खुशी मनावत हिन। हट बूढ़ा ओढ़वा, नाही तो बोकरी और लोखरी बतावत है, तोका खुदे नहीं आवत। एकरे समझी में नहीं आए। तबे तो यहाँ का करी आए बे? अरे जौन इंजनवा से पनिया लगाए रहे, ओकर पैसा ले आई, यही खेतवा सींचे रहे अपन। बक सारे नहीं तो। यहाँ सरऊ आ, यहाँ हमार बाप बने। इतना से अपने पतोहू के समझावत रहे, ये सरऊ 3 तक पढ़ लिया था, पूरा विश्व का ज्ञानी हो गया। भाग सारे, भाग तू, तो सिंचाई पिचाई न देख। अब भाई, हमें दोबारा आज ये सिंचाई ले सर।